बप्पा हो, ई कहाँ जात हो? सुनो, दीवनो कान खोल के सुन लियो, हम बार बार कहब नाई, जानो कि नाई, पतोह खाली घर का काम करे नाई बनी होती, उन्हू का कुछ आजादी होए के चाही। मने दिन रात हम काम काम करके ही घर में खटाई थे, और हमें सादा फिसिया मोबाइलिया पुरनके जमाना का पकड़ाई दिया हो सब है, एमे खाली फोन आवत है, जात है, उठा के सुनी बस। हम्मे बढ़िया वह सेववा लगल का फोनवा चाहे, जौन सेववा छापा रहत है। हम अपने नैहरे वैहरे ई फोन लेके जाई थे, तो हुआँ हमार चार ठो सखी सहेलर हमें देख के कहत ही, "ये भगवान, ये दादा रे दादा, ये मोरी मैया, अब के जुग में ई मेर फोन के चलावत है, कौने घर में तू परी गयू?" हम कुछ नहीं जानी तो आनी था, नहीं तो हमसे काम खाली ले जाता है घर में। हम्मे उहे सेववा छपल का फोनवा या पलवा चाही, और हम वीडियो कॉल कई कई अपने महतारी रोज देखा करब। हम अपने महतारी मुँह नहीं देख पाई थे, हमें अपने महतारी मुँह देख देख बात करे खाए। मने एक सांस में तू केतना बोली जा रही हो? तोहरे ना देखात है किसान मनई हम होई? मने उ एप्पल फोनवा जानत हो सेववा छपल का कितने का आवत है? 60,000 का है। 60,000 तो तहार दादा दहेज नाई दिहे, जितना तहार दादा दहेजवा नाई दिहे, उतने तू फोनवे मांग लेतू हमसे। 60,000 रुपया कब्बो तहार बाप आँखी देखे रहे? हम किसान मनई होई, हमरे घरे तुहें बियाह दिया है, काम काज करो, भर पेट अनाज खाओ, कपड़ा लत्ता पहनो, और सादा पीस मोबाइल पाए, वही से अपने महतारी मुँह तो बतुआ लिया करो। और अगर ढेर तुहें अपने महतारी मुँह लागत है, शकल देखे खाए, तो हमरे बेटवा के लिया ले जाओ, चली जाओ अपने नैहरे भेटा के चली आओ। और हमें खेते बारी जाए दियो, बीचे में राही में जब हम जाए तो हमें टोका ना करो। बाप रे बाप, हियाँ 20,000 का, 10,000 का, 5,000 का फोन में ना हमरे लगे है, न चली हम 60,000 का फोन खरीद दी। जवन पाहु बच्चा, वहीं में खुश रहो, नाई उहो छुआई उठी। हम ना जानी, हमें चाही तो चाही, हाँ। तो जाओ नहीं अपने मर्दू से कहो जे तहार मना बढ़ा है या बच्चा, हमरे जू का ना अटक्यो। हाँ ठीक है, जाओ तुम खेती बाड़ी संभारो, हम उन्हीं से कहा। हाँ जाओ उन्हीं से कहो, पेड़े में पैसा फरत है, हिलावत है, अब बलई दी है। ती बोली ना बोलो बप्पा। तुहें तो मिल गया है फोनो, सुनत ही तनिक भर महतारी तोहरे आवत है। यही गाँव में बहुत पतोह ही जेकरे लगे फोनवे ना आई है, मर्दे के फोन से दुई टोक बतुआ लेती महतारी से। वही तो बतुआती हुई है, उनके लोग के जू मान जात हुई, हमार जू ना मानत। हम अपने महतारी शकल देख देख बतुआए के तो बतुआए के, हम रोज वीडियो कॉल करबे। इतना काम धाम करे के बाद सोची थे कि एक ठो कॉमेडी वीडियो देख लिया करे साइड पर लागन के, वैसे बीच में मरमरी धइले था, इनके वीडियो आइबे नहीं करत। तो जो कैसो आवे लागत है तो इतना नीक लागत है कि देख लो तो तनी मन शांत हो जात है, जीव हल्का हो जात है, मूड फ्रेश हो जात है, तो वो नहीं देखे पाई था। हम हुआ वाला फोनवा लाई दियो, हम कार्यक्रम देखे था, दूसरे दूसरे लटक के और सीरियल देखत रहन। हम केहू फोन में लटक के ना देखत, हमार पर्सनल रही, हम सूते सूते अपने में देखब। इतना नीक नीक वीडियो डाल भा हम पीछे कन के कुल नीक नीक वीडियो देखत है। चुप रहो, नीक नीक वीडियो देखा के वीडियो देखे पेट भरी। तू का जानो बप्पा कितना मजा आवत है देखे में। चार दिन के जिंदगी है, देखब ना तो का करब, आखिर वैसे पुटुक के मर जा। मरो चाहे जियो, जाओ ही कहो, उन्हीं सार लिए, हमरे लगे औकात नहीं है। अब 60,000 का फोन तो ना ले पाए, 10,000 के लेबे हो तो ले लियो। जाओ, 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 जाओ। हम का करब का कुल? हम ऐसन चाही जौने फोटोइयो मस्त मस्त आवा, फिल्टर मार दी, हम गोरहर देखाई हमें। गोरहर पैदा भय होती तब तो गोरहर देखाती हो। ए बुढ़ऊ, ससुर हो ससुर के राही रहो, तू गोरहर होही ना ते हमें ताना मारत हो। डुअली जाई हम, तोरे मुँहे लागे लायक हइये ना है, तोरे बात बोले ढंग नाई है। हाँ तो जाओ ना, जाओ, खेती बाड़ी संभारो वही लायक हो। बिहान भरे में हमें फोनवा चाही तो चाही। जाओ लियो। ई बुढ़वा बड़ा खतरनाक है, सारा पैसा सोची है ये पतोहियने में बचाए ली सब जने। पतोह के शौक पूरा करे भरे गाड़ी न मनाई है, तो का करे अपने बेटवा बियाह के काम में ले आ रहे। पतोह लाग बहुत शौक रहा था सबके। चप्पल चुड़िया चड्ढी मांग ले तब्बो खड़े लागी, तो फोन मांग ली हम। हम फोनवा लेके रहा चाहे जौन हो। अब एका सदका फिसिया तो हम नहीं चलाई। बुढ़ियन वाला फोन हम पकड़ाई दिए हैं। अभी हम जवान है, 18 साल के रहन तो दादा माई बियाह कर दिए रहे, और हियाँ 3 साल हमार बियाह में होई गए। अब जाके हम 20 साल का भयन है, यही लागे से हम बूढ़िन के फोन पकड़ाए उठाए घर में। सड़ियल खानदान। लेब तो उहे सेबवा छपल का एप्पल वाली, ना, ना लेब। तू यार काहे ना यही फोनो से अपन काम चलाई लेत हुआ? इतना बढ़िया फर्स्ट क्लास ई फोन काम करत है, कान के लगे लगा लो, पूरी बात सुनात है टनाटन। हम ना लेब, हम उहे सेबवा छपल का फोनवा लाई दे, जाने से बहवा। हमहू तो अपनी जिंदगी में जान जाए कि हाँ, हमहू मेहरारू होई, और हमहू फोन मिला। ससुरे माँ आए, अक्को फोन ना मिला सुतार, हाँ। काम धाम खाली करे कती बनी है, शौक क्यों नहीं पूरा करत है कि पतोह चलो उन्हों शौक पूरा करी, जैसे जान पर पतोहियन के तो मनई जनबे नहीं करत। तो यार तू 10-15 हजार के फोन कत्ती नंगा नहीं होती तो लाई उठत, तू सीधे सीधा 50,000 के पलवावत है जानियो। ओ तोहरे दादा और 10,000 जोड़ के बतावत है, वो तो 60 कहत है। बुढ़ऊ बड़ा आगे रहत हो। ऐसा जब हम लड़कवा रहा रहन दिन उनका लड़का 9वें महीना हमरे पेट में रहा होए वाला रहा, तो बुढ़ऊ दवाई ले ले आवे और कहा 500 के दवाई रहे तो कहा 1000 का ला है। तो का भा कह देत रहे, खर्चा करत रहे तो ना कहा, एको रुपये हमहू दवाई कराए दे रहन जब तोहरे लड़का रहा। कमाते नहीं हो तो कहाँ करैबो? हाँ, तब तुम्हें तो अपने सास ससुर पर नाज करे के चाही, कम से कम तहार दरो दवाई तो करावत। हाँ। वो सब हम कुछ नहीं जानी, हम सास ससुर पर जब नाज करब जब हमें कति मोबाइलिया लाई दी है। अब जब 50 में कहा तो मिला तो हम 50 है कहा, वो चलो 50,000 वाला एप्पलवा सेवा छपल का सेवा लियो। वका हम देख लेना मेरे गाँव एक दिन यार, ये हमार सहेली हुआ, अब मरद मन का बम्बई में कमात है। अल्लाह रे, हमार फोटो या खींची जब से हमरे आँखी में धस गया फोन। इतना गोरहर हम आए रहन हो कि का बताई। तो हमें तू गोरहर आवे कत्तियों का लेत हो यार। तब और का, अगर तोहरे साथे आपन फेल्सी लइके फोटो खींच लिहन ना, तो गोरहरे आए दोनों जने, हमें का जान ले एकदम चिकन साफ तस्वीर निकारत हो मोबाइलिया। और रही बात वीडियो कॉल के, अपने अम्मा से रोज बतुआ लिया कर, देखा करिए हम मैं रोटी बेला कर बतुआवा कर। अरे तो वो कमवा तो तू यार 10-15 हजार के फोन से कर सकत हियो। नहीं तो फोटो या नहीं निकाई। तोहरे एक जने बाप है ना, हम उन्हें फुसला फुसला बुढ़ाए जब तो ना ले दी है फोन में। अब उनसे तो हम कहबे नहीं करब, जाने हो, हम तोहरे करिया जान वचब बेह के तोहरे पा है। वो खाली महा महा खरगोश से सांख ली है, हुड्डा इस बार उठा रहा था उनका हरदम। ऐसा वीडियो में रोज कपड़ा पहने लागे, मैं नहीं तो कहो। का हो रे बाबू, का हम उल्टा सीधा ही बोलत ही रे? अब बप्पा तू हूँ गजब का ठाने रहा था, काहे ना ये ठुलाई देत हो फोनवा? लाइन देवा के मांगत ही। कहो ससुर कहो, मने तू जाना था, 60,000 का एप्पल फोन मांगत ही। जौन हम चप्पल पहिन पहिन बिताइ दिहन, और का बोले जूता नाहीं गोड़े में पहिनन, एप्पल मांगत ही। अच्छा, जान परे जैसे हम नाहीं देखी थे, 12 मास गोड़वा में ज्वाइंट रहत तोहरे ललका जूता। बप्पा से तो हम्मा कहे ही नाहीं हो, हाली हाल है, अन्हरा का आगे रोवो, आपन दीदा खोवो। हाँ, तो हम्मा बक्से रहो बच्चा, हम्मा बक्से रहो, हमसे ना मांगो। तो नाहीं जब लइ देबो ना, तो हम जाइत है आज अब्बा लइ देब इनका फोन, चाहे जहाँ से लियब, लेकिन लियब। तो जाते हो नाहीं लियो, का धमकी देत हो ससुर को, चढ़ाए रहो खोपड़ी, ना अघायो तो कहो। ओहो, ई महतारी बाप खाली बना रहत है सरापे कती। अच्छा सुनो, सबर करो ना, एक दुइ रोज मा ना होई, कौनो दिमाग लगाइब यार, तो लइ देब फोनवा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। तू टेंशन ना लो, तोहार फोन लइ जाई चाहे जैसा। हम बहुत खुश होइ गए। अब तो कुल सीरियलवा देखब। का हो भैया नरदाहे, अरे कहाँ जात हो शूटिंग शर्टिंग में? अरे यार, कहाँ जाइत है, कहाँ विपत का मारा है। कौन विपत परि गए मर्दवा? आओ हमरे लगे है हमार बोटा, बैठ के रखाओ, लकड़ी कटवाए है। अब तोहरो टेंशन दूर होइ जाई, यहीं चार झोंक बतुआबो, मन हल्का होइ जाई। कोनो गढ़ियर संकट में हो का? अब जान लो मर्दे, गढ़ुअर संकट मा नाहीं है, लेकिन जान लो गढ़ुअर है। कैसन हो? अरे मर्दवा सामी, हमरे जौन मेहररुआ ही कोइली, फोने कत्ती रिसियान ही, कहत ही लइ दो, लइ दो। औ हो मर्दवा, हऊ सस्ता गस्ता नाई कि 10-15 हजार का लइले काम चलावे। अरे वन्हे चाही 50 हजार वाला एप्पलवा। तो लइ दो मर्दवा, लइ नाई देते हो? तू तो मर्दे ऐसन बात कहा तो जान परत है कमात है हम 20-30 हजार की लइ दी। कौनो रास्ता अब नाई देखात है यार, कहाँ से लइ दी? बड़ा रयाल ठाने ही, जनतो है रे, यही मेहरारू ही। अभी लड़ाई झगड़ा कइके कैसो गई है, मना धरा लायन है, अब फोने कत्ती रिसियान ही फिर चला जइहैं, चलिए जइहैं तो जान लो हमार जवानिये बर्बाद होइ जाई। हैं, जवानी भर अलगे अलगे रहे, नैहरे परी रहे, तो बुढ़ापा में लाग का करबो ना। अभी जवानी भर में मेहरारू राखे के शौक रहत है। अरे मर्दवा, जब इतना घोर संकट परा है, तो चला जाओ, लोन पर निकाल लो फोनवा। लोन पर? हाँ, किस्त पर फोन बहुत जने निकारत हैं, जैसे मोटरसाइकिल लिया थो मर्दे, लोन सोन पर गाड़ी साड़ी, वो सब मोबाइलियो लइ जात है अब के जमाना में। तो कितना दिए के रही यार? अरे 50 हजार में ज्यादा से ज्यादा 8-9 हजार डाउन पेमेंट कइ देबो, ओकरे बाद तहार अपन किस्त। अच्छा, तो किस्तिया कितना दिए के रही महीनों में? कुछ नाहीं तो मर्दे, वह 4.5 वार हजार के समथिंग बैठी। ये तो बाबू बहुत बढ़िया सुझाव दिहो मर्दवा। अब जब किस्त पर लिया खाए तो लाइन दीत है, 4.5 हजार तो हम हियाँ हुआँ से कमाइन लिया। हैं, जाई लाई दी, छुट्टी मिले तो। केकरे के यहाँ मिली हो किस्तिया फोनवा? अरे तोहरे, तोहरे मेहरारू लेके जाए के परी, बिना उनके नाहीं मिली, उन्हीं के नाव से लेबो ना। हाँ, हाँ। हाँ, तो लइके चला जायो। अरे, जौन मेन मार्केटवा पर पूर्व वाला निया है ना, नया नया शॉप फोनो खुला है, हाँ? वहीं चला जाओ, वहीं किस्त पर निकारत हैं, दिया था फोन सबका। ए, अच्छा, देखे है, देखे है। हाँ, तो वहीं मिली। बाऊ, ई तो कहो मिल गयो यार, ऐसा जाता है, हमार बहुत मना हल्का होई गया। किस्तिया वाला हमरे समझ में आवत है, एक एक महीना दिए के रही तो जमा नहीं कर ले जा बढ़िया से। हाँ, हाँ, काहे नहीं? और कोनो सिस्टम हो तो बताइ दो यार, का का ले जाए के परी? अरे, पैन नंबर, आधार नंबर, ये कुल कुल लिहे जाओ, और 8-9 हजार धई लिहो डाउन पेमेंटवा करे, और जौन जाबो वहाँ समझाइए तू। अब बाऊ हम कबो लोन वोन पर निकाले ना आई है, बस इतना बता दिहन जितना जानत रहन। ठीक हो यार, अब जरूरी चीज लिहे जाइत है, अब जैसन उनके लोग बताइए तैसन कह दिए नहीं। हाँ, जाओ। तो कौन वाला फोनवा चाहिए भैया? कौनो भी दे सकत हो, बस थोड़ा फोटो वोटो बढ़िया आवे और काम करे अच्छा। नहीं, नहीं, हे मनई, वह सेउवा दियो जौन सेउवा छापा रहा था, ओकरे सिवा और कोनो फोन हम ना लेब। दे दो बाऊ, है मांगत ही है तब केतना कुल बैठ जाई? देखो भाई, अगर किस्त पर लियत हो तब तो तहार ब्याज वाज लेके कुल 60 बैठी, और अगर पूरा पेमेंट लाए होबो तो 50 हजार में मिल जाई। देखियो, 10 हजार ज्यादा ही लागत है, कही थे इस्ती किस्ती में ना बाझो। तो इस्ती किस्ती में ना बझबो तो कहाँ से फोनवा लेबो हमार? अच्छा ठीक है, चुपान रहो। और एक चीज और है भैया, वो जान लियो, अगर समय से 7 तारीख भर में किस्तियां नाई भर देबो तो ओकर 500 रुपया और ज्यादा लागी। और अगर 3 महीना नाई भरबो लगातार, मान ले चुपाई मार के बैठ गयो, लगातार नाई भर पावत हो 7 तारीख से पहले, तो घरा वरा कुल कुड़ुक हो जाई और पुलिस कोतवाली कुल होई, पुलिस लइके आइब तोहरे घरे। पहले तो अपने ही आइब, और जब नाव निकोर करबो तो भाई पुलिस ही आओ, जेलो जाए के परी। तो बड़ा कुल वो है। और कितना पहले दिए के परी? जैसे मान ले हम लिया चाहित है, तो कितना पहले जमा करी? जमा करे का तो डाउन पेमेंट 9000 जमा कर दियो। हाँ, यो बकिया 4500 किस्तिया दिया करो महीनों। लेकिन भैया 7 तारीख से पहले नहीं, 500 रुपया तुम्हें ज्यादा भरे के पड़ी। अब अगर टाइम से भर दिया करबो तो कुल से छुट्टी पाए रहबो। अरे भर दिया, भर दिया है, मने कोनो बहुत बड़ी बात ना है। 4500 रुपया तो हमरे मर्दू कमाई नहीं है हर बार से। अब यानी कि फोनवा लेवे के बाद अब हमें कुछ ना कुछ करही के परी। कुछ करत ना हो का अभी? नाही, अभी तक तो कोनो प्रेशर नाही रहा, तो नाही करत धरत रहे, लेकिन अब 4500 भरे कत्ती ऊपरा प्रेशर होइ जाई, तो अब जरूरे कुछ कहूँ काम धंधा हेरे के परी, नहीं कहाँ से जमा करब हर महीने। ई तो हइये है। देखियो, दुई कौर खाए के चैन से सूतत रहन, अब नींद हराम होई। तू पहले में डराई गयो, तोहरे तनिको हिम्मत उम्मत नाही है, काख पाद के हाग मूद के जमा करियो, समझियो? करही के परी जब तू मिली हो। तब के मिला हुआ, के और मिल जात का? यही मिलत तही फोनवा मांगत, समझो? आपन मेहरारू कहूँ नाही निकलत की। अरे चुपान रहो, लई जाई तहार फोनवा, उल्टा सीधा ना बोलो मनइयन के समनवा, बहिर नाही है। लाओ भैया, ऐसन हो, तब वह सेबवा छपल का एप्पलवे दे दो जौन मांगत ही। हाँ, वह जौन सेबवा पूरा सोझे छापा रहत हो, थोड़े कटा रहत ओकरे गड़िया के लगा। कहाँ से आएगी मर्दवा, बड़ी गंवार औरत ही। हाँ, अब तने फोन चलाई है एप्पल, पहिने ही चप्पल। सोझे ही नहीं कह पावत हूँ कि जौन कटल का सेबवा छापा रहत है, नाक का गड़िया बढ़िया करे लागे। रहे दे, जब घरे जौन मेर बोली थी, हमें तो आदत परा रही। कौन सा हम लोग बिलायत से यहाँ? नहीं तो तनी सुतारे बोला करो, कुल जगह ही का तू घर बनाए रहती हूँ। तू ना लेबो फोनवा, तुराबाजी करत हो ढेर। जाओ कगरा उगरा भरो। का भैया, अभी समझत हो दोनों परानी? ना लिखो तो कोनो सस्ते ले लो, लेकिन ठिकाने समझ लियो भाई, लोन का मामला है। समझा है, समझा है, कोनो बात नहीं है। जे दियान ही तो ले ली था, मेहररुआ से बढ़ के थोड़ो ना कुछ है। ठीक है, तो अपने पत्नी का नाम नोट कराई दियो। पत्नी का नाम है हमरे कोयली देवी। और कक्षा 1, कक्षा 1 तक कुल पढ़े है। अरे तोरे पढ़ाई लिखाई से हमरे लोग का का मतलब है? अनपढ़ रहबू तबो मिली। हाँ, कक्षा 1 तक पढ़ ली, जान पड़ता पीएचडी करी। का बरबराने मनई? अरे कुछ नाई, बस ऐसे कहा जाता है कि कक्षा वच्छा ना लिखा का कै तक पढ़े, खाली बस नाम। जैसे सकलिया है वैसे नउवो है। हाँ। और भैया आपका नमवा का है? नरदाहे। मर्दई जोड़िया के लगा रहा वो। हाँ, दोनों परानी गोरहा रहा। हे मनई, देखी तो जरूरत से ज्यादा हंसत हो। चुपानी रहो, ना बोलो ढेर, तुम हंसा ना तो करुआ मैं। ला भैया दियो। ठीक है, ठीक है। ई कलरवा रेडइ लिखा है या बदल दी, कोनो और कलर दे दी? नहीं, नहीं, रहे दियो, और कोनो कलर ना दियो, लेडीज का रेड कलर अच्छा है। ठीक है, ठीक है, तो यह पैक कर दी। अब जौन कहा है तौन बाबू पैक कर दो, ललके पैक कर दो। ठीक है, ठीक है। आइ गयो कमाई का, कहाँ गए रहो लइका हो? यह देखो, जान के अनजान हुआ था, जबकि जाना था कि बीते 3 दिन से हम करकच मचाए है फोने कती, तब्बो पूछ लिया था। इतना तो गेस लगाई लेक चाही कि गए रही मैं फोन में आने। अरे बप्पा, नाई जान पाओ तू, उहे गए रहन उनके फोनवा आने। कितने का लाए हो? बप्पा, 60,000 का एप्पलवा। अरे बाप रे बाप, फुरे रे ननदहवा, सही है मारे 60,000 फोनवा लाई दिए। हाँ बप्पा, का करी तब नंगान रही, उहे स्कूटरिया दे धरे है देखो। ए हाँ हो, हाय रे बाप रे बाप, तो ई 50 के मिला तो 60 कैसे लाग गए हो? अरे तू बहुत सटीक बोलत हो, 60 कहे रहो तो 60 लाग, 10,000वा जौन भेजवा रही। हाँ बप्पा, वसली तो 50 बैठत। तो कैसे लाई लियो? किस्त पर। अरे करे सारे, कहूँ हमार नाव वाव तो नाई लिखाई दिए रे, जब लोन पर लइया है? नाही बप्पा, तहार नाव नाई लिखा है, वही नाव लिखा है, जे लिहा है। हमार नाव लिखा है बप्पा, अब देखा जाए सीरियल, खूब बढ़िया बढ़िया मौजदार वीडियो। खाना वाना खात के लगा दिया करो, तुहूँ देख लिया करो। तू लइया हो, तू कमाओ से, हम जाई थे खेते, और ससुर कहू हो, अपने बड़की माई से कह दियो समय से नहारी लेके पहुँच जइहैं, और ये जौन लई आई मोबाइल इतना महंग, इनसे कह दियो समय से बना बना दिहैं। हाँ, हाँ, बप्पा बनाई देबे करी, अब तो खुशे नहीं पाए गई फोनवा, कुल काम इनका समय से होई शायद। हाँ ससुर कहू कि तो समय से होई कि तो देखते रह जइहैं दिन रात, देखा करो। हे, अब खड़े खड़े ताको ना, फोन पाए गए हो, जाओ नहारी तैयार कर दियो, अब बड़की माई लेके जात बा खेते, पन्नी में गठिया दियो, बप्पा नहारी करिहैं, जात हैं खेतवा। ठीक है। मने बताओ, 60,000 का फोन हो, 60,000 का नरधवा खरीद दी से कोई लिखती? खरीद देवे दियो। हाँ, का करे है? देखबे करी। अरे, तू ही बढ़ाए हो, उल्ला दे दे। जान पड़ता जैसे मामूली बात हो, ऐसन कहत हो। तो का भाई, जरा जिंदगी हो खरीद दी तो खरीद दी। ये कुल फिजूल खर्ची हुए, जौन 60,000 के मोबाइल में देखिए, तौन दसों हजार के फोन में देख सकत रही। तो तहार का जात हो, अपने मेहरारू के पूरा कर लिए दियो। हाँ भाई। का हाँ भाई, नहारी करो चुपचाप, खरीदे है तो खरीदे है, वह हरदम सोच सोच और दुबराए जाबो तू। का करे हम दुबराए कहूँ, हम भरे खाए? हाँ तो खाते हो नहीं। लाओ निकालो। अरे दादा रे, देखत देखत तो अँखिए पिराए लाग, तनी भर सुहताई ली। अच्छा कान कहे कुल सीरियलवे में ससुइये हरामिन हुआ थी, मने देखो कस पतोहिया झोंटा उखाड़ के मारत रही, ससुइये कुल डाइन हुआ थी लागत है। क्या सही सूते सूते मौज काटत ही, अब जुग ना आए। इतना सीरियल एक वरस देखेन, एक वरस देखेन, कहूँ क सासु नीक नाई मिली। पूरे क पूरा कई बूडियो देख डारेन, एक्कह बूडियो मा सासु सोझ नाई मिली। लागत है दुनिया में सासु सोझ है ये नहीं तो मिली है कहाँ से। दुई खूंटी और चार्ज बचा है, अब्बे लगाए दे, फुल चार्ज हो जाए तब फिर से देखब। ए, अरे हे महारानी, अरे तनी उठ के खेते बारी से आई तो चाह पानी दे दिया करो पसर, ना उठ के पानी लायो तू। अरे दादा रे, ई तो बुढ़ऊ पिछवा ठाड़ा, हम तो देखबे नहीं किहन, कौन अलग से बोले, नरक करे हैं हूँ। हम चलित है, और हम कति पानी लेके आ तू पाई मार के। सूते सूते बेशरम हो चुकी हो तू, देख देख फोन और बिगड़ो। या, भर लिहन जग में पानी और गिलास में। चलिए अब उठा के दे दी, नहीं तो कहिए पानी गरम हो गया लावत। ये बुढ़ऊ जब खेते से आला तब चौकासा रहा, कहूँ नल चला के पीऊ नहीं पोते दुई कुल्ला दुई अजूरी। अरे लइया पनिया रे, कोयली पतोहिया कहाँ मरी गए? हम नाई मरी गए बुढ़ऊ, लाई था पानी तुहाँ कती, तू ही पुटुक जातो पी के, तो मना कत पानी झार मिलाई दी। लाई था बप्पा। है ना, तो मन के ऊपर से बप्पा टप्पा कहे परत है। दे दी चौकासा हाँ ढकवल ने। ए भैया, निरहू का घर कौन हुआ? वाह, हुआ, हुआ, सीधा चला जाओ, हुआ घरे हुआ। काहे कोनो काम है का? हाँ, हाँ भैया, कमवे है तब्बे तो जाइत है। अरे लोने पे तू फोन निकाले रहे उनका बेटवा, तो वही के किस्ती के मामला में जावा जात है। अच्छा, अच्छा, जाओ, जाओ, तब जाओ। आहो, चलो बढ़िया हुआ, घरा हुआ। हाँ, चलो देखो हाँ कि नाई। लागत है नरदहवा सार भरी नाई पा का किस्तिया। मने ई निरहू बाबू घरी है हुआ? हाँ, हाँ भैया, निरहू हम ही हुई, काहे? अरे काहे का हो? लोन नाई तहार 3 महीना से भरी गा है, जौन फोनवा किस्ती अब निकारा रहा। लाओ दियो, दियो ब्याज सहित दियो, और 500-500 रुपया पेनाल्टी, 1500 रुपया अलग जोड़ लियो। हे, ये मेहररुआ तो गए रही सथवा हो। हाँ, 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 उ का हुआ खड़ी ही? अरे, ये जौन खड़ी ही सथवा नहीं गए रही। हाँ, तो गए रही तो वनही से कहो ना, हम छुट्टी पा आई, हमार कौनो हाथ नाई है फोने मा। और रही बात लोन टोन किस्ते का, तो हमसे ना बात करो, हम नाई भर पाइब, ना हम लिए रहन ना जानी, ना हमें हमार नाव है। का हो बप्पा, मने कौने मेर का मनई हो, अपने लड़कन बच्चन के ओर से तुहाँ दोहर दौड़े, चाहे तू आपन जान बचावत हो। मने तुहाँ नाई मालूम है कि 3 महीना से तबीयत खराब होन के किस्त नाई भर पावत है, तो तू कह नाई पावत हो कि बेराम हम ही। पहले ही बताओ कि कहाँ गया हवे, जे गए रहे तुहाँ लइके। अरे बा बेटउवा हमार नाई है हो, ननियोरे गा है शायद। हाँ, तो चाहे ननियोरे गा हो, चाहे जहन्नुम मा गा हो, कहि दियो कि 3 महीना का लोन का किस्त बकिया रह गा, उहो भर दिया, ऊपर से जौन पेनाल्टी 1500 लाग हो, उ, और ना भरी पावे तो फोन वापस करा, और नाई तो अब की जो तुम आई गए तो भैया पुलिस लेके आई, पक्का है। अरे तो तोहरे लोग का खुद सोचे के चाही कि केहू के तबीयत खराब होई तो कैसे के जमा कर पाई, तनिक मोहलत दे दियो और जमा कर दी है। हाँ बाबू, 1 महीना मोहलत दे दियो हो, तनिक ठिकाए का जाए तो कमाए के जमा कर दी मर्दवा। ओतने के तोहार कुल उठाए जमा कइ दी हवे इकट्ठा। अच्छा, ऐसे 1 करोड़ के लोन निकाल लिए और बिजनेस बढ़िया चमकाइ लिए और जब जाए आने, तो का कहि दे विभाग वालन से कि तोहरे एक्के लागे जमा कइ दे, वैसो कहूँ होत है? ओका हिसाब से जैसे जैसे कटाए रहो, जैसे जैसे करे रहो, इसे हिसाब से देहू के रहत है, आधा आधा। हाँ, ई नाहीं कि 3 महीना चुप्पी मार लियो। तो जाओ भैया, कहो हाथ जोड़ ली, गोड़े गिर जाए, हमरे कहे मान जाओ, 1 महीना के अंदर ना जमा होइ जाई तो कहो का? हाँ, हमरे मर्दू आवे वाला है नैनी ओरे से अपने, ओकरे बाद उनका तबियतिया बियतिया टाइट टाइट नाहीं रही, बुखरवा, तो अपन जइहें दीहें, कमइहें। जाओ तोहरे लोग निश्चिंत होई के, अगर वह ना चुकाए पाए तो उनके मेहरारू जेवर गहना बेचवा के हम चुकवाएब, काहे घबरात हो? चलो हो, चलो, अगर अबकी तो ना दे पाए तो पुलिसिया लेके आवा जाई। कुछ ना दे पइहें, लापरवाह देखात हैं इनके लोग। चलो, अरे तो वहू कुल का दवाई अपने लोग के लगे है ना, काहे घबरात हो? मने लोन निकाले मामूली चीज हुआ? का हो बप्पा, मने तू हमार जेवरिया गहनवा बेचवा देबो, कौन मेर ससुर हो? मने पतोहिया भिखार कइ देबो एकदम, उघारे रहा। कवन सा बहुत पहिनत हियो? का करबू, बक्सा धई के सेबू का? जब मौज करे कती फोन ले हो तो चुकाए के आपन बला हटाओ। लोनवा तो हम भरवइबे करब, चाहे जैसे, चाहे गहना बेचा, चाहे गुरिया तहार। पहले आमे वसार, गहना नहीं और करे। ई बुढ़वा बहुत हरामी बूढ़ा हमार है, इसन कहूँ बूढ़ा नाहीं देखेन। तड़फत देखत है लड़कन कैसे नाहीं भर पावत है लोनवा। तोहने बुढ़ौती में उम्मीद रखिए गांड धोई जाए। मौज काटे अपना, चली लोन हम भरी, बौरान है। वाह, देखो, इतने टेंशन पर कौनो मेहरारू हुआ तो जाके लेटत बैठत सोचत कुछ। हो फिर से देखा ला फोनवा, देखो ही। जानत हो, तू चला गए अपने ननियौरे और लोनवा वाले आ रहे, जानो कि नाहीं? हाँ, तब यार? तब यार का? पप्पा इतना ऊ है ना, कहा था, "अरे जाओ, हम इनके जेवर गहना बेचवा जमा करवाए लोनवा चाहे जहाँ से।" मने तोहरे बाप का ऐसा करे के चाही, मने बताओ, एको महीने नहीं भर दीन, मान ले तबीयत तहार खराब है, तो उन्हें नहीं सोचे चाही कि लाओ अच्छा एक आध महीना दिवन अपने भर दी, लड़कन के तनी भर सर के भार हल्लुक भय रहे। हमरे दादा लड़के बच्चे हैं और लड़के बच्चे आगे हुई हैं, हम अपने बेटा पतोह के साथे ऐसा करबे नहीं करब, एक आध महीने लोन सोन अगर बेचारे ले रही हैं तो खुद भर दिया करब। वो तो मुड़ा परी तो पता ही चली कितना भरबू। तो मने तू का चाहत हो? जेवरिया गहना हमार बेच के लोनवा भर देबो, मोबाइलिया पहिया चुका देबो, तो हम उघरारे ना हो जाब जैसे, एकदम भिखारो उघार हो जाब। पहिने नाहीं रह जाए तो मने बिना जेवरी गहना मेहरारू उघार मानी जाती। अरे तो का करी यार, जब हमार तबीयत खराब है तो 3 महीने से हम भरी नहीं पाएन। हाँ तो सुनो, 1 महीना टाइम दिया है मने। 1 महीने टाइम तो बहुत लंबा टाइम दिया है, तब तक तो कमाई लेबे यार। हाँ तो ठीक है, कमाई को का जमा करो। का करी, कहे रहन तुहू से तो कि लोन सोन में ना बाझो, लेकिन तुहू नहीं बात माने रहू। तो का करी, शौको कुछ होता कि नहीं? अरे तेरी के ऐसन कौन शौक? हाँ, सारे का, मने बताओ, वही का एहसान के तले दबा है, खाए के नींद ना आवत, रात का रात मरी था, चिंता मुअल लेवाई दिहू। और दादो सार हमार कम मना है, भर देक चाही उन्हें, लेकिन नाहीं भरत है तो का करी? बांध के लेके चला गई हैं ऊपर कुल, भरे चाहे ना भरे। ठीक, अच्छा जाओ एक लोटा पानी लाओ, पी लिए, अभी थका है, जोर तक कहानी सुनावे लागू, ओकरे बाद देखी तो बिहान से। हाँ तो वह कही तो कोनो हिसाब कुछ कह के ओका जमा उमा करो। हाँ जाओ पहले पानी लाओ। बप्पा हो, इनके तो जने हमार हाथ पकड़ के हमें घिर्रा के हियाँ ले आने खरियाने तक, घरे यहाँ लोनवा आने। एक हो तोहरे लोग का इतना हिम्मत हो जा कि किस्त लेवे के चक्कर में हमरे मेहरारू हाथ पकड़ के घिर्रा के खेते तक खरियाने लेके चलाओ। ई बताओ, मने तहार मेहररुआ ना जाने, तू ना जानो, तो के जानी हो? लेवे ये गए रही, नाम इनके दर्ज है। 3 महीने को हर नाई जमा करे हो, 1 महीने मोहलत दिए रहन। लाओ पूरा पूरा पेमेंट करो, लाओ। इतना लंबा थोड़ो रुक जात है। अरे तो मने इतना मन बढ़ाई देखाइबो कि पतोह घरे बैठी रहे तो ओका उठा के लेके हियाँ तक चलाओ। तू अबहीं इतने जाने हो, हथवा पकड़ के घिर्रा के इन्हें लेके जात है। हाँ, और जब तोहरे लोग का पूरा पैसा पेमेंट करे के होई, तब आयो, पैसा पेमेंट कर दियो, मेहरारू छोड़ा ले जायो। हाँ रे दादा, बप्पा हमार बड़ी लोलर होई। तब तू नाई जाने रही लोलर होई कि नाई होई? हाँ, लोन लेके तू शौक बुतावत रही हो। हे, अब ऐसा ना करो बाबू, मान जाओ, 15 दिन का और मोहलत दे दियो। अरे ओकर जेवर गहना टरा के दिए, मर्दवा काहे घबरात हो? जेवर गहना टार के बेच के लाओ, चाहे जैसे लाओ, चाहे डाका परि के लाओ कहूँ से, जब काउंटर पर लाए के पूरा पैसा जमा कर देबो, तब तहार पतोह तुहें मिली। चलो हो, ले चलो तो पकड़ के। हाँ, हाँ, पकड़ी तो हरिया से तुम पकड़ो। अरे दादा रे, हे बप्पा, जल्दी से आयो, हमें छोड़ावा। चलो, ले चलो तो। देखो सरऊ, अब ना बना तब बना, मने पूरे गांव नाक कटाए दिए ताए, तोर मेहररुए चली गए। हाँ बप्पा, गलती तो हमसे होइन ग बहुत बड़ा। जाओ सार, ओकर जेवर गहना बेचो, जाओ ओकर छोड़ा के लाओ, नहीं और हम मुँह देखावे ला गाँव में नहीं रह जाओ। अच्छा, अच्छा बप्पा, ठीक है बप्पा, अब आ जा, जाओ सनारे की यहाँ।